चली यार, 15 अगस्त आइ दा है, तंजन भाई बुला ली, लड्डू वड्डू खाया ही जाए। चली लड्डू वड्डू खाए आ जाए, 15 अगस्त का मजा आई, भली मजा आए यार, लड्डू वड्डू खाए मा। चली तंदनवा थिया, तंदनवा आ गया, तंदनवा, तंदनवा बुला ली था। वो तंदनवा बात लकड़ी बिनता है, तला तूले। ए तंदन भैया। हाँ। आ चली तूले। बात? हाँ, बात 15 अगस्त था, चला तूले। लड्डू मिले? हाँ, लड्डू। चल, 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 हम तो तैयार नहीं है, तो पहले से। चल, चल। चली, हाँ, हम तो चाट खाबै। हम तो पान खाबै। बस? हाँ। चला, कलिवा ले ली। चला, ले लीन जाए। ए तंदन। हाँ? हमको दाना दउबे। बस? चला, तले धला तोवा तो का बुला लीन जाए। ओका दुई तबला मारा खेत थी। हाँ, तीन ता माल दी बाबा। ए तंदन भैया। हाँ? वह तालीवा देता गई तो उल्टा पौला। ए, चला ई तूले। चल ले, लड्डुआ खाए। तब भैया? ई तूले, तूले। लड्डू मिले? हाँ। आज 15 अगस्त था। लड्डुआ मिले? लड्डू मिले, लड्डू। लड्डू, समोसा, बिस्कुट, पार्ले बिस्कुट। ए भैया, बहुत ताप है लड्डू यार। चल, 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 चल। चला, चला। भैया, मली देर से तैयार होके बैठा है। अच्छा, छोइया का? हाँ, उतना, छोइए। चला ना, भैया, चल, चल, भैया, चल, चल, भैया, चल, चल, भैया, चल, चल, तू तो मार डाला। लड्डू खत्म हो गया, जल्दी चला। लात दवा यार, लात दवा बहुत तेज। चला, ले, ले, लड्डू रे, खत्म हो गया। लात दवा। लात दवा भैया। उठी जा था, तू ना ले, तू खत्म हो गया। ए, मार चप्पलवा, ए भैया, मार पे, लड्डू खत्म हो गया भैया। जल्दी चल, चल, जल्दी लड्डू था, लड्डू। आओ, तली जल्दी, जल्दी चला, नहीं लड्डू खत्म हो गया। यार, लंगलात बा। लात दा इनते। दिला दा, ताला बोला ना। पगलू दी बैठा है, आवा। चल, चल, चल। नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। गुरु दी, गुड आफ्टरनून। ये का रे, गुड आफ्टरनून? गुड आफ्टरनून, गुरु दी। अच्छा, बैठ, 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 बैठ। का भाई, गुड मॉर्निंग हमारी को होती है। बैठा जा, बैठा, बैठा। गुरु दी, लड्डू। पहले पहुँची ना, इनका लड्डुए चाहिए। पहले कौनो प्रोग्राम भवा? काहे के बारे में बताया, आज काहे बरे आया है? गुरु दी, पहले झंडा लोहन तला। हाँ, तो एका सब पहले व्यवस्था करा जाए, झंडा रोहण होए, गीत संगीत होए, तब लास्ट में लड्डू बटा, तो पहले लड्डुए तोरे लाग गया है। गुरु जी, झंडा लोहनवा कला जल्दी। हाँ, तो होत है, झंडा रोहण होत है, चला खड़ा हो जा। चला जा, खड़ा हो जा भैया। गुरु जी, लड्डुआ। मिले, मिले, मिले। ये लो, लड्डुआ के आग लागी है, पहले झंडा रोहण ना भा। तालियां, तालियां। तालियां। विश्राम, सावधान। राष्ट्रगीत शुरू करो। ताली, सुनावा। तू सुनावा, हम ना सुनावे। तू छाकर सुनावा। हम तो ना आवा, तू सुनावा। ताली तू सुनावा यार। सीधा खड़ा हुआ, सीधा। यह पढ़ावत, यहाँ इतना दिन से पढ़ावत है, राष्ट्रगान शुरू करो। ताली सुनावा। ताली सुनावा, ताली जी। हाँ, सुनाओ। जन गण मन के नायक दये, भारत भाग विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। अरे, इतना है। दुनू दी तू पढ़वे ना बे, ता दानी हम। इतना दिन से पढ़ावत है, अबे इतना पढ़ के आई है। गुरु जी, याद नहीं ना। स्कूल कबो नहीं है, आई यहाँ भाषण सुनावे, राष्ट्रगान सुनावत है। अच्छा, ठीक है, चला, बैठा, आगे प्रोग्राम बढ़ाओ जल्दी। ठीक है। चला, बैठ जा। बोली लड्डू। फिर लड्डू पहुँची नहीं कि लड्डू, लड्डू मेरे तो याद है। बाकी कह जा, कौनो चीज नहीं याद है। ना एको अक्षर पढ़ के आई है, ना एको राष्ट्रगीत याद है, ना राष्ट्रगान याद है। हम ताले दुखाब। आज काहे बरे आया है, यहू नहीं पता है। ए दुल्लू दी, तब ये लाई के आया? आज बोले यहू आता है, गणतंत्र दिवस। 15 अगस्त है आज। अब यहू को बताओ, पर एक एक जने का आप काहुस कराओ भाई। अंग्रेजी में बोला थे। अंग्रेजी में नहीं, अब भाई ये फारसी में बोली है। हिंदुस्तान में हाँ, हिंदी भाषा सिखा, ना आवे तो अवधी भाषा में सुनावा। चला, एक एक जने उठ के आवा, सुनावा, चला। हेलो, हाँ, अब सभी बच्चों में से एक एक जने उठ के अपन अपन कहानी, गाना, जौन कुछ याद होए, प्रस्तुत करा। जौने में से सबसे पहले निकली है कालिका प्रसाद। नहीं, दुल्लू जी। चलो, चलो, जल्दी आओ। जा, काली, जा। जा, ताली, फाट जा, फाट जा। दुल्लू जी। नमस्ते, नमस्ते। माइक उठाओ, सुनाओ। दुल्लू जी। हाँ। इतने तली याद आ जानो। अरे कुछ तो सुनो भैया, बाबा। हमारे भाइयों बहनों को नमस्ते। करे कावा भाइयों बहनों, ये देखा का तू का बहन। दुल्लू जी, ये दनी आए मा। कहाँ, हाँ, के आ एक जनी, के आ? अरे सही सही सुनौता महाराज, चला सुनाओ। लादा, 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 जल्दी से तू आजा, बन्ना बाली चितो था, तू हूँ आके खा जा, खइबा एक बार, मन तले तो हल बाल बाल, लपा लप, लपा लप। अरे कौन गाना है? अलग था। कुछ आवे न जाए, यहाँ गाना सुनावे, राष्ट्रगीत सुनावत यहाँ, ये पढ़ावत है। हाँ, चल भाई अनुज, चल सुनाओ। हाँ गुरुजी, आवत आई। आओ, प्रस्तुत करो। हाँ, सुनाओ। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी, कुकर में रखो पक जाएगी। वाह, वाह। चल, बहुत आवत है गुरुजी। आवा। हाँ, माइक लिया, सुनाओ। नमस्ते, नमस्ते। बहुत अच्छा। भले है गुरुजी। अरे हम भले ही, तू जौन आटे प्रोग्राम प्रस्तुत करा, आगे सब विद्यार्थी में बैठा है। सभी भाइयों और भाइयों तो नमस्कार। हाँ, हाँ, सुनाओ, सुनाओ, सुनाओ। सुनाई गुरुजी? हाँ, सुनाओ। गुरुजी, देखिए, हम ता लड्डू लेब। अरे, पहले सुनाई ना, अबे लड्डू चार लेइहैं। एक, अरे, कुछ सुनउबे पहले, कुछ मुँह से निकला, पहले काबिलियत देखी जात, तब ओकर तनख्वाह मिलत है। गुरुजी, एक समोसा। अबे, एक तमाचा मारा तो आप पहले तोका समोसा, लड्डू सब खवा दे, पहले सुना, पहले कुछ सुना। आज के दिन हमारा देश आजाद हुआ था। हाँ, सुनाओ। और आज के दिन नोटबंदी हुई थी। अरे, आज के दिन नोटबंदी भय रही। ओका कुछ आवत जा, ढंग से सुना। आज के दिन तालिक मेहरारू भाग गई थी। अभी ढंग से कहा था, एक देश के ऊपर सुनाओ। अच्छा गुरुजी। हाँ, सुनाओ। आज के दिन गुरुजी लड्डू देंगे। लड्डू के परी है इनका, पहले लड्डू के परी है। गुरुजी, सुनाओ जो नहीं आता है, वो तो बताओ तो ही। अरे, कुछ सुनाओ भैया, देश के बारे में सुनावा। आज के दिन जो 15 अगस्त के दिन हमारा देश आजाद भा रहा, जवाहरलाल नेहरू और का कहते हैं, सुभाष चंद्र बोस, सब जने, सब हमरे क्रांतिकारी मिलके देश आजाद कराए रहे। कुछ ओकरे बारे में भाषण सुनाओ भैया कि तू यहाँ लड्डू और पेड़ा खाता है पहले। हाँ गुरुजी, गलती हुई है गुरुजी। सुना पहले। आज के दिन हम पैदा भा रहे हैं। अरे तो हट, आज के दिन पैदा, हट। एक ठे कौनो कहानी कविता नहीं आवत यार ढंग से। लड्डू चार ठे खइहैं। चला, अगला विद्यार्थी, छोटा विद्यार्थी आया अमन। चल भाई, देश के बारे में सुनाओ। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ले सुनाओ। नहीं, बस सुनाओ, सुनाओ, सुनाओ। पिने गिर गए। अरे, पिना लाग जात है भैया। ए, ले। झंडे से तिरंगे की बड़ी अमर कहानी, लाल रंग बताता है खून की निशानी। झंडे से तिरंगे की बड़ी अमर कहानी, उज्जर रंग बताता है देश की निशानी। झंडे से तिरंगे की बड़ी अमर कहानी, हरा रंग बताता है हरियाली की निशानी। वाह, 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 वाह। जय हिंद, जय भारत। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। खूब बढ़िया, खूब बढ़िया। पाँच लड्डू, पाँच समोसा का मिले। गुरुजी, हमका 10 लड्डू। तो का एक बहुत सही, बहुत अच्छा, एक नंबर, एक नंबर। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। गुरुजी, हम तार लड्डू ना, 10 लड्डू लेबै। एक लड्डू ना मिले, वो बढ़िया सुनाया, देश के ऊपर पूरा सुना देश, पूरा तिरंगा कहानी। कैसे दाई? कैसे दाई? हम तब दाई। लड्डू हमको दे दे भैया। मोहित है। मोहित दाई कहा था तो। आपकी दात है तानिया। चला, अगला विद्यार्थी सागर। चला सागर, आओ सुनाओ देश के बारे में। आए गुरुजी। लाओ गुरुजी माइक। हाँ, सुनाओ। सभी भाइयों बहनों को हमारा नमस्कार। बहनों कहाँ है? तोका भाई देखात है कि सब बहन नहीं आई है? गुरुजी टोपी हमारे ना, खिलवाड़ ना तला तला में। हाँ, टोपी। खिलवाड़ का करबा, तिरंगा टोपी ले, इतना तो याद है। ढंग से सुनाओ फिर देश पे। 15 अगस्त अमर रहे। हाँ। हिंदुस्तान जिंदाबाद। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ताली बजाओ, ताली बजाओ, ताली। हाँ, बहुत बढ़िया। और सुनाओ। हम उस देश में पैदा हुए जिस देश में सब लोग जानते हैं। हाँ। गुरुजी, हम शायद गाना याद आता है, वो सुनाई। हाँ, सुनाओ, सुनाओ। लिबिल लिबिल हम करित ना, ना लिबिल लिबिल हम जाए थे, तोरे जैसे गुरुअन का हम गधा बराबर मानित है। ई का रे? ये गीत सुनावा यार। गुरुजी। एक चीज ढंग से कौनो गाना तोका नहीं आवत गुरुजी, है। हमरे बाबू ये सिखाए सिखातली। तोरे बाबू एका सिखाए रहेन। और जाया पढ़े तब तो बहुत बढ़िया पढ़तो हा। शिकायत भेजल हैं, गलत जाइए गा दा गुरुजी। शिकायत नहीं, तब तोरे बापो महतारी के बोलाउब हम। काहे गुरुजी वही तो तोरे ना पलौते। नहीं, नहीं, गुरुजी नहीं पढ़ौते। और जौन गदेले इतना बढ़िया बढ़िया पढ़ के आवत, इतना बढ़िया सुनावत, उनका अलग से जो ट्यूशन लागा है, कोचिंग लागा है, तो उनका अलग से गुरुजी पढ़ावे ही है। सरकारी में बैठ के फ्री फ्री तनख्वाह लेता है, हम तो बस खिचड़ी खवा के भेज देते हैं। खिचड़ी खवा के भेजत है तो कहाँ रहा, तो कई दिन पढ़े आया है? अभियान अपने बाबू अम्मा के बोलाए के लाया तो हम बात करब। जौन ई सनई महा, जौन अरहरी महा, जौन पुलिया में लुकान बैठा रहा था, छिदवाई थे। गदेलन से तोका पकवा, पकवा। हट, जा बैठ, बैठ। अरे, पर लगता दाना दाई लड्डू मिले वाला वाला भाई। हम 10 लड्डू ताई। बोलो जी लड्डुआ। रुका, रुका, सबके लड्डुआ खवावत है, रुक जा। लड्डुआ ले आई, यहाँ, यहाँ, यहाँ लड्डुआ खाती है, लड्डुआ। या देखा, जौन जौन गदेल हैं हमरे, इनका पढ़े बोलाई थे, तो सब जौन है, कतौ अरहरी में छुपी हैं, कतौ सनई में छुपी हैं, कतौ पुलिया में हैं। और 15 अगस्त के दिन तैयारी कराए, तो दुई ठी गदेल, एक गदेल ढंग से बात कह पाइस, एक्को बोले नहीं। और यही सहूरे पे इनका लड्डू खवाए दिया, बतासा खवाए दिया। अब कहिहैं हम पाँच लड्डू खाब, इनका सारे इनका लड्डू खवाऊ। अब इनके सबके घरे जौन है, ओरहन पठवावे के परे, ओरहन पठवा के इनके महतारी बाप को बुलाए के तब इनका ढंग से पढ़ाई कराऊ। अब सरकारी स्कूल के मजाक समझ लिए यहाँ। जय हिंद, जय भारत। तो भैया, अरे नमस्कार। नमस्कार। कैसे यार? ठीक है ठाक होबा? तो भैया, 15 अगस्त आवे वाला है, अभी कल बाटे 15 अगस्त, तो आज ओके वीडियो बना लीन का। स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं। तो भैया, ई देश आजाद भा रहा वही दिन हमारे 15 अगस्त के। तो भैया, यही के अवसर पे हम सब वीडियो बनाए और कॉमेडी वीडियो, अवधी कॉमेडी वीडियो बनाए। जहाँ तक जाए अच्छा लागे आपो सबका, हमहू सबका खुशी होए कि हमारा दूर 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 वीडियो पहुँचत है। तो भैया, हमारे सबके चैनलवा जनते होबे, RCS comedy शो है। ये हमारे गुरुजी हैं, ये हमारे कालिका हैं, ये चंदन हैं। तो भैया, दो शब्द चंदन बताए दा कुछ। काली बोलिए, काली भैया बोला। भैया, देखत हैं आप लोग, हम लोग अवधी वीडियो बनावत ही, ज्यादा से ज्यादा सुधार लावे के कोशिश करत ही वीडियो में। और वीडियो में जौन आप लोग का गलत लागे, वीडियो गलत है, तो वीडियो पे मतलब लाइक करिए और कमेंट करिए, कमेंट में बताइए। त्रुटि का क्षमा करिए। सबका जय हिंद, जय भारत। जय भारत। अगले नेक्स्ट वीडियो में फिर मिलेंगे।